तुम यार किधर से आ रही हो यार, तुम ब्यूटीफुल लग रही हो। हाँ, तो और का बात, ब्यूटीफुल लगबे न करब, तो तहार का उचिरता? उचिरत का है हो भौजी? अरे, काहे फाटता? अरे, हमार नहीं फाट रहा है, तुम्हारा देखो पिछवाड़े से फाट रहा है। का तुम ऐसे बोली बोलत हो? अरे, तुम ही तो बोल रही हो। हाँ, हाँ, चार दिन का परदेस गया और बढ़िया खड़ी भाषा पेले लगा। ओ my God, क्या बोल रही हो भाभी? परदेस गए तो बोलेंगे नहीं, तभी तो सीखा मैं। कह रहा हूँ, आप ही मेरे साथ चलिए ना। नहीं, नहीं, हमके देहाते में रहे के बाटे, हमके अपने भाषा में अच्छा लागत है। जा, माई गॉड, पाई गॉड, ने का सभी हमके न आए। ए भौजी, भौजी। हाँ, बोला। बोल रही हूँ, बोल रहा हूँ। का है देवर? अच्छा से खड़ी भाषा बोलना है तो अरे। का रहा बाहर? थोड़ा देहात में आया ना, इसलिए भाषा थोड़ा चेंज हो रहा है ना। हाँ, तो बोला। कहते हैं, हाँ। कि तुम बहुत ब्यूटीफुल लग रही हो, मुझसे प्यार करोगी? हम प्यार करे ला देखात है ताके? अरे, प्यार क्यों नहीं कर सकती, हाँ? हम प्यार और ना करब, जाना। लेकिन एक बात बा, नोट पानी मजे से लियाई हुई, कई लेबै तो ला, अला, का थई? हाँ, कर। करबो? हाँ। अरे भौजी, लेकिन भैया बिगड़ी इतने। लेकिन एक बात बा। हाँ। केहू के जानकारी न होई चाहे। आ इही दर पिछवारे बासदेव के पेड़े का इही मिले के बा। मिले के बा? हाँ, हाँ। चलिए, तब तो ठीक है, टकाटक काम रहेगा। और देवर बतात है, बैग में आई रहा, बैग लेके आई रहा बा। अरे, बैग क्या? बैग तो आधे रास्ता साला चोरी हो गया। का? हाँ भाभी। तब का लेके आई है? अरे, क्या लिया हूँ? जो पहना हूँ वही लिया आया हूँ, और क्या लिया आया हूँ? तब तो बेकार है बातें प्यार करब। तब कुछ नहीं लेके आई है? हाँ, फूल लीजिए। उठा, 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 उठा। Thank you. ई तो बताई। हाँ, बोलिए। करेजा, एक ही बात बा। हाँ। अगर हमार सैया जी जान जाई ना, तो हमार, मतलब, गाड़ी से मेरे तक उकेल देही। ई का आई भौजी? अरे, लाठी लेके तोड़ देही। कहते भैया कहाँ है नाश्ता पर? अरे, परदेस गए। अरे, तब बड़े महंगाई भाग गया, काहे टेंशन लेती है? तो कौनो उनका गारंटी नहीं बा, आज ही आई सकत हिन, काल ही आई सकत हिन, उनका कहे हम तो हम आई जब जहिए मूड बने जहिए। इनो, इनो करी? हाँ, तो और ना का। लेकिन एक बात बा, हमार बुढ़ऊ बहुत खतरनाक है, एक जने है ना। बुढ़वा तार पक्का साथ छिनरा बा। अरे, तो तू कहा था छिनरा है ना? हाँ? लेकिन गलत पर हमके पाई गई तो हम इनके कुटी ही। ए भौजी, काहे के टेंशन लेती हो? ये अब समय आए, तुम देखा चाहे जानू। हाँ। चला चली, हम कुछ नहीं चाहिए, तो निकल ले आ जाए। चला। ठीक बा, ठीक बा। आई तो। मेरे का बताई, चली दादा, बताई तो, जौन के पतोहिया, जौन के आज आई बात तो उसकर से खूब इलो इलो करते। चली बताई, बताई। कहाँ तो दान? कहाँ भगा जात है? अरे नतिनिया, कतौ नहीं गए हम, भैंसिया के भाई कबाड़ डाल के लौटा है। आ तहार पतोहिया? पतोहिया घरवा बात है, उहे पिछोरा ओढ़ना पछारती रही। तब का तू रहे जात कौन वाला ओढ़ना पछारत है? कुछ कहे है? अरे कहत का है, जा देखा उहे दरे हमेशा आए जाती बाहर से, जा ओकरे संगे ई लोग का, ई लोग का करत है। करे बिटिया, ई का कहत है, ई लोग का? अरे जा देखा पहिले, उहे तो पकड़ के रमेशवा के तहार पतोहिए मारे चफनी ब्या। अरे बाप रे। बाहर। करे। आन के पतोहन के तू बतउबा देश भर। अपने पतोहन के देखबा न, का करत है। देख नतिनिया, ज्यादा मजाक देख हमें सोहत नहीं। और इतना गुस्सा हमरे चढ़त बा, जब ते ऐसे हमरे पतोह के कह हाँ, हाँ, जाई तो अपने पतोह सहूर देखला तब आन के है। देख, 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 देखा ना, मजाक जिन करा कर, देखो। जानत रह, जानत रह। तोर चाचा बाहर है तो मजाक उतना करा कर जितना कि सोहाई। सही कहत है, समझा, हंसत है, तीनों सोचे। आ हम जानत रहे तू मजाक ही समझबे। आ यार कहते तब है, नीच के अगर मजाक की बोल दे तो तू सही समझबे। जा, जा अपने देख ले तब आन क्या है। आ, रुक, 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 रुक। ई कहत है, सही बताओ रे बिटिया, बिटिया नातिन, ये बताओ, सही देखे है? हाँ, सही कहत है बाबा, जा तू देख ले पीछे, अब तू आँखी सामने देख ले तब हमें आँख कहे। वैसे रमेशवा सार आए बा बाहर से, ऊ महा कुकुर है, ऊ बचपने से कुकुर रहा है, आज तक होबे करे। तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। ये क्या खूबसूरत है ये भौजी, एक बात या। अरे सारी, ये बता। ये कौन है भौजी? हैं, ये कौन है भौजी? फूले वाले, हमारे बाबू हैं। आर बुढ़ऊ हैं? हाँ। अरे दादा, पार आ गई, बोले की बात है। हमेशा से कुकुर आपन कर। हमेशा से ये का कही? करे सारे, हमरे को तो ये संगे काटे के यार जाना शर्म करते हैं। अरे हो, इतने आई देखा रहा कब थोड़ा भाभी से मिल लूं, बात कर लूं। तो घरवा आई नहीं सकती हैं? कहाँ वहाँ बुलाए के कर है? रास्ते में मिल गई थी ना। कहाँ गई, कहाँ गई? बाबू कपड़ा धोवत रहे पीछे, देवर आवत रहे, तो हम साथ में चली आते घरे। करे सारे, कहिए तू बाहर से आए हैं, हाँ? अरे, अभी तो कल आया हूँ। तो कैसे इंग्लिश पेलत है, हाँ? इंग्लिश पेल रहा हूँ। तब हाँ के साथ, अरे अभी आया, तभी आया, काहे खातिर आया है? अरे मिलने आया, थोड़ा घूमने आया गांव में, गांव नहीं आए। अच्छा, एक बात बता दे, ये का सारा अड़ा बड़ा बोलत बाटे? तो बाबू, चार दिन चला गए बाहर तो बड़ा, अपन एक्टिंग बड़ा उघल लगा ही कि हमरे सक्यू हइया नहीं बहन गाँव। तुम्हारी बहू नंबर एक का है। हाँ, तो हइया बा, तो उघर लगा हट, निकल, निकल ना। अरे रुक जाओ, रुक जाओ, कह रहा हूँ। बाहर बाटे, अब यहाँ आ गया नहीं। कौने चकरी का आटा खिलाते हो? अपने गाँव वाले समझे, देहात के खाती। बहुत नंबर एक पे है। यही देखा था तैया। अरे थोड़ा भाभी से थोड़ा सोचा कि मिल लूं। कौनो जरूरत ना देखा, तैये अपने घरे। तोर मेहर लड़का नहीं है ना? अभी तो शादी कहाँ हुई है? हाँ, तोर शादी होबे नहीं करे, तै रण गई रही। चलिए भाभी, चलता हूँ। एक काम करी, हाथ हटाइए और जो है लखे है, जे घरे। भाग, भाग, भाग। भाभी से हो गया प्यार। हाँ, पहले आप कुकुर शकल देख। भाभी प्यार करती हो? अरे हटा। भाभी अभी बदल रही हो। समझते नहीं बा। करे सारे, एक बार किन समझ में नहीं आता है? हमरे पतोह के हाथ झिन लगा। तक बुढ़वा है, समझाई देत है। अब है ये जवानी में होइत, तो ओ तो के मारत मारत गिराई दी। बेटो, अब आ नहीं बाहर, एक बार हम लड़ाई नहीं करा चाहत है। अच्छा है, तू चला जा तो बताई। जाई। सियान है, सियान का बाद में मिल जा। चला जा यहाँ से। कहते कब मिलोगी? और का फुसफुसात है? कब मिलोगी? 12 बजे। 12 बजे? ठीक है। बाबू कहत है, 12 बजे ट्रेन से उतरेंगे तो चला जा घरे। और समझत नहीं है। चल तै हरामजादी लुच्ची, पहले तो घरे चल, घरे चल। जात है बुढ़ऊ। बेटा नाक लगे फोन लगा के बताऊ। काल हो के बाहर से बुलवाऊ। जय राम जी को, चलता हूँ। जे, जे। लेकिन एक चीज है, माल करारा है। माल खाता, माल खाता हम पतोह। एक काम करते जी, जे हट।